लुक मैरी अहिला के, चल लुक मैरी अहिला के, आँख मारे बबुनी धसा के, आँख मारे बबुनी धसा के। हो, जैसे पहिले खैला राजा, जैसे पहिले खैला राजा, ओठ लाली में रोटी बोर के, ओठ लाली में रोटी बोर के। जल्दी से चुन ले तू, इहो फेंक दे चौरा, जाइत हमहू खेले। ई तो ऐसा कचनावे बैठा है। ओ साला, काला भुजेट बैठा है इधर। बनवारी का घर जानता है किधर है? अरे, मैं तुमसे बात कर रहा हूँ, साला को सुनाई नहीं दे रहा है। अरे, काव कहत है इंस्पेक्टर? अरे, मैंने बनवारी का घर पूछा, तुम बोल ही नहीं रहे हो। अरे साहेब, यह तो है हमरे बाबू घर। साला, मैं बनवारी का घर पूछ रहा हूँ, ते बता रहा है कि मेरे बाबू का घर यही है। अरे, हमरे बड़के बाबू के नाम है बनवारी, उन्हीं के बतावत है, इहे घरा है। तो किधर है बनवारी? जाओ बुला के लेके आओ। साला, ये ऐसन मुसीबत। आराम से बैठ के अपन ये चिड़ियन का चावल देत रहे हैं, का जानी कहाँ से आए के फाड़ पड़े। जात ही अपने बाबू के बुलाए के लाइत है, लेकिन हमारे एको चाउर गिरे न पावे। और देखे, हमरे खटिया पर न बैठे, ना तो हमार खटिया तोड़ देबे, मोट मोट हया। यहीं खड़ा रहा और बैठिया ना हमरे खटिया पे। आए हैं बाबू के हमरे बुलावे। ये तो लड़का बहुत चंठ लगता है। चंठ नहीं, बहुत चालाक है, बहुत चालाक। हे झिनकुआ के अम्मा, तनी जल्दी से थमाव, देखत है, ए धुपवा में जर जात है, जर। तनी जल्दी जल्दी थमावते बने के चलित। देखत है, थमावत है, बनाए नाहीं पावत है, और कहे है जल्दी जल्दी थमाव। बनावा, तब तक ये ले आई। अरे झिनकुआ के अम्मा, पतिया लावे ना जाओ, उहे लोहवा थमाव, लोहवा, तरवा बान्हे के बा। तब का कहा है कि और जल्दी जल्दी थमाव, एम के लावा गाज देई ले आई के, बनवत रहा, लाइके धई दी तर ऊपर उठाए उठाए। करियऊ तू पे ना रहबे हम, करियऊ तू पे ना रहबे हम। बतवा गोरी काव हमरे बाटे कम, बतवा गोरी काव हमरे बाटे कम। करियऊ तू पे ना रहबे हम। खाने को देबै पूड़ी मिठाई, खाने को देबै पूड़ी मिठाई। ऊपरो से देब, ऊपरो से देबै जलेबिया हम। बतवा गोरी काव हमरे बाटे कम, बतवा गोरी काव हमरे बाटे कम। करियऊ तू पे ना रहबे हम, करियऊ तू पे ना रहबे हम। अच्छा, बादे में रहू हमरे पे, जानेउ? पहिले देउ जल्दी जल्दी थम्हाओ बनाई। अरे बड़के बाबू, बड़के बाबू, हम वहीं जौन बाटे बतखवन का चाउर देत रहे है के नइके घरक लगा बैठ के, अब वहीं इंस्पेक्टरवा सारे आए बा, इंस्पेक्टरवा, कहिस जा अपने बड़के बाबू के बुलाए लावा, उहे सार तोहके बुलावत बा बाबू। हम आवत नाय रहे बाबू, अपने खटिया बैठ के वहीं चाउर देत रहे ओन्नेन का, लेकिन हम कहि के आए है, सारे नइके हमरे खटिया बैठिया ना एक्को जने। ई सार कवन आफत लइके आए, कहूँ रामपुरिया वाली त नाय पहुँच गे? काल कहे रही है कि 10,000 रुपया दइ दिहा, और देहे ना है। रुपया ना दे, हम कहे रुपया उपया देब ना, हमरे मेहरारू लड़किया बा। और कहत रही कि हम जाब थाना पुलिस जरूर करब, काहे तू हमरे साथे, काहे हमरे साथे प्यार किहे रहा है? हम थाना पुलिस जरूर करब। कहूँ लागत बा उहे गए। आ जो मोटकी हमरे जान लेत, जान ले हमार जियब दुसुआर कइ दे। कैसन दरोगा मरोगा आए हैं, कैसन आए हैं कलुआ? चल तो इनसे पहिले हम चलब, देखी त का करत हैं, काहे आए हैं। चला बड़की अम्मा, तुहिन से ठीक है पाए। हे झिनकुआ के अम्मा, हे, तै रहे दे जाए का, हम जात हई। ऐ सारे कौनो कामे से आए होइहें, जात हई अब्बे हम देखित है। अब्बे झिनकुआ के अम्मा चली जाए, कुल पुलिया जान ले हमार। अरे इंस्पेक्टर, कितना टाइम लगे अभी उसको आने में? अरे, खड़े रहो, देखते हैं कितना टाइम लगता है। या, आइ गएन बड़के बाबू हमरे, बतावा का बतावत रहा? का है इंस्पेक्टर साहेब? किस बड़े सुबेरे आया है? काव है, ओका तो हम बादे में बताई, पहिले तू चला थाने, थाने बताइत है कि काव है। का बड़के बाबू के हमरे थाने पे लियाए के जात बा इंस्पेक्टरवा, काहे? हमरे खटइयो बैठत ना, ना तो टूट गए होए। साला, तुम्हारे खाट पे हम लोग क्यों बैठेंगे? पता नहीं कितना वो बदबू दे रहा है, उस पे बैठेंगे। अरे इंस्पेक्टर साहेब, उ लड़का है, ओके बात जाए दा, जाए दा, ओकरे बात पे ना आवा। यही बताए दा इंस्पेक्टर साहेब, काहे थनवा लइके चलब्या? हम कवन गलती करे हई? इंस्पेक्टर साहेब, काव कहे हैं जौन थाने लइके जाब्या? जुरुम बतावा तो थाने हम भेजित है, और बिना जुरुम बताए थाने ना जाए के बा। पहले अपने पति से पूछो क्या किया है। किसी की भावनाओं के साथ खेल खेलता है, उसके बाद कहता है हम क्या किए हैं। इंस्पेक्टर साहेब, केकरे भावना के साथ है? ए, ई बात सुन के तो हम दबाई गए इंस्पेक्टर साहेब। सारे नहीं के हमरे पर गया दुआरे, अही हमार मेहरारू बनाए ही, त अब्बे सारे नहीं के तहार बताइत। बे जौन इंस्पेक्टर है ना, तहार कुल हम झार लेइत रोबवा। पड़ गया दुआरे, यही के नाते बोल नाय पावत है। जल्दी लेके चलो इसको, कितना टाइम लगा रहे हो? चलो जल्दी चलो, चलो, यहाँ मेरी टाइम मत वेस्ट करो, क्योंकि मेरे पास इतना टाइम नहीं है। इंस्पेक्टर साहेब खबरदार, जो बिना दोष बताए हमरे मनसेधू क हाथ छुआ तो फिर हमसे बुरा केहू होई ना। हम डराइत ना, ना इंस्पेक्टर का, ना केहू का, हम केहू का नाहीं डराइत। वो रामपुरिया वाली है ना, उससे तुम्हारा मर्द जो है प्यार किया है, जानती हो? उसके दो ठी बच्चे हैं और दोनों बच्चे इसी के हैं, तो वो कहाँ से खिलाए? वो 10,000 रुपया मांग रही थी, इसने दिया नहीं। जब इसने दिया नहीं तो क्यों प्यार किया उससे? और उसको क्या बोला था कि मेरी शादी नहीं हुई है, मेरा कोई नहीं है, मैं तुमसे शादी करूंगा। इसीलिए वो जो है इसके प्यार में आके फंस गई। प्यार करने के बाद उसके दो बच्चे हो गए। अब बोल रहा कि मेरे पास बीवी है, बच्चे हैं, मैं तुमको नहीं जानता। उसने आके रपट लिखवाया है। अब थाने लेके चलेंगे तब इसका रोब झारेंगे, जितना इसके पास गर्मी है ना, थाने में ले जाके झारेंगे। इनका दहिजरू के पुतऊ के देख ल्या। दहिजरू के पुतऊ, तुहका ते हम बताइब हम। चला ते अब्बे बताइत है तहार। चला रस्तो में हमहू आवत हई, तुहका हम थनवा तक जाए देब? तुहका तो हम खूनब हम। कई निमहुर काटू के देख ल्या, कई निमहुर काटू के, इनके मेहरारू लड़किया नाय बा, जात हैं गली गली मेहरारू पटावे। बड़की अम्मा की अब गुस्सा लाग गया बड़के बाबू के ऊपर। इनका हैया माई लइके जाए। अरे इंस्पेक्टरवा कहाँ ले लइके चला गा, नाई देखात बा। लागत है और आगे बढ़ा, और आगे जाई तो। इंस्पेक्टर साहेब कहत है 10,000 रुपया लइला और हम्मे थनवा लइके न चला और हमार बतिया बदल दे, नाय तो हमार मेहररुआ हम्मे जिए न दे। अरे ओका हम दई देब, ओका हम 20,000 रुपया आज संझक दई देब और 10,000 तू लइला इंस्पेक्टर साहेब, लेकिन हमार बतिया बदल द्या। साला अपने आप को बड़ा होशियार समझता है। हमको रुपया पे खरीद रहा है, रुपया पे। हम रुपया पे बिकेंगे? नाही इंस्पेक्टर साहेब, नाय तो हम जिए न पाइब जिए। ए इंस्पेक्टर साहेब, कह दे ना कि इनका छोड़ा, इनका छोड़ द्या। अब भलमनसी हम बाटे, तोहे लोग चला जा, अब हम शाम के पैसा पहुँचवाई देइत है उनके। मालकिन साहब, जब आप कह रही हैं तो हम जा रहे हैं, लेकिन ऐसा है, उसका पैसा शाम तक पहुँचवा देना घर पे, ठीक है? हाँ, हाँ, हम घरे पैसा पहुँचवाई देब, जा। अभी अभी 10,000 रुपया मिल जाता, लेकिन ये इंस्पेक्टर जो है, इसके चलते रुपया नहीं मिला। करे नदिया गाड़ा बनवरिया, ते का करे गा रहे रे रामपुरिया वाले के लगे? अरे झिनकू की अम्मा, हम गए नाय रहे, ई झूठ है, लाग बा झूठ है, हम कहूँ नाय गा रहे झिनकू की अम्मा, तहार कसम खात है। आ है, कहे हम कहूँ नाय गा रहे है। ल्या हैया काटू निमहुर काटू, ल्या। और लेब्या भगवती धरू, और लेब्या। गली गली निमहुर काटू मेहरारू पटावे जात हैं गली गली। अरे छोड़ दे रे झिनकुआ की अम्मा, छोड़ दे। अब न जाब रे, आज के बाद कहूँ न जाब। आज के बाद न जाब झिनकुआ की अम्मा, न जाब। बहुत बड़ी गलती कई देहे जवन चला गए। नाही, लइ ले, लइ ले तू और लइ ले, वही के मनई है तू, जब तक नाहीं पौत्या ना। अरे झिनकुआ की अम्मा, झिनकुआ की अम्मा, तै हम्मे छोड़ दे रे, मारि डरबे मार। अब न जाब झिनकू की अम्मा, अब न जाब कहियो। जा, जा, काहे अब न जाबे, जा, फिर जा तू ना। अपने गलती के एहसास होई गे, अब हम न जाब, न जाब, अपने गलती के एहसास कई लेहे। बहुत बड़ी गलती हम केहे जवन रामपुरिया वाले के लगे गए है। गए न होइत भैया, त काहे के आज मेहरारू हमार आँख दीदा फोरे होत, काहे मेहरारू मारत हम्मे? अरे वीडियो कैसे लाग भैया, कमेंट कइके बतावत जइहो। लाइक शेयर सब्सक्राइब सब कइ दिहो, लाइक और शेयर करब ना भूलो भैया। अपने नात रिश्तेदार में हित व्यवहार में सब केहू शेयर कइ दिहो। बहुत मेहनत से वीडियो बनाई थे भैया, तो तोहे लोग शेयर सब्सक्राइब कइ देवा करा और वीडियो पूरा देखा करा भैया लोग, थोड़ी देख के ना हटा करा। धन्यवाद भैया लोग, फिर मिली थे अगले वीडियो में।